घरिया समधिन ई कार्य करतू है। हे सासू अम्मा, छोड़ दिया हमारी अम्मा का। कैसे छोड़ दे? इनके तो हम चश्मा असमा निखारिन के रहबे, इनके हम चोटैया पकड़ के इनका हम नचाइन दे गिनी, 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 गिनी। हैं? हमारे दुआरे आई हैं, हमहिन से लड़ी रही, चौचा, चौचा कई रही। हमारी टोला मोहल्ला गाँव गौतरी में नाव है, हैं? हमारी इज्जत सब लिया ले रही वतनी दियार से। हमारी बिटिया से एक तो काम का काम कराई है, हैं? ऊपर से आने के बताए रहे तू पंचे कि आनि के न लई जाबे। अरे तोहरे घर में बियाह करे न बियाह, हाँ, कौना हुआ, जब नहीं कि बेचन नहीं ना अपनी बिटिया कइहाँ, इज्जत मान सम्मान से लई जा हमारी बिटिया कइहाँ। ना लई जाबे बूढ़ा तुम्हारी बिटिया कइहाँ, देखित कैसे तुम जबरियन पठाई देतू। हमारी महतारी के चुप्पे छोड़ दिया सासू अम्मा, हम बताए दई था। अरे वाह भड़कई जिज्जी, हमका देखन त मौजा आए रही, लागत वीडियो बनाए लई, जौने बाद इमैया देखा के होई जाई। एकदम समधी समधिन का झोंटा नचौले होई रही। ए छोटका के अम्मा, ई का करतू? तुम्हारी समधिन आई, इज्जत इज्जत है कि नहीं है तुम्हारे? के बोला रे? ऐसी, ऐसी छोटका की अम्मा, ऐसी। छोड़ दिया सासू अम्मा, हम कहे दई नहीं, तुम्हारी बिटिया के हम जिंदगी में कबो ना लई जाबे, अगर हमारी महतारी का ना छोड़े तो। आय, ई का है करतू? तुम्हारे दुआरे आई है, आय, तो तुम उनका जौन है कि मारिहा कुटिहा। हमसे जकब लड़ी तो का वही के हम आरती उतारब, चाहे समधिन हुए, चाहे वही समधा। अरे भगवान रे भगवान, ई तो हियाँ लड़े ले रही हमारी महतारी, हमारी सास अब देखे हमारी कौन हाल करी। ए हमार बुढ़ंची मोंगरी लइके नहीं आई का? ए हाँ कलुआ के बप्पा, कुछ करब हो? हम का कुछ करी, अपनी महतारी का समझाए नहीं कर सकतू तुम? अरे लड़ाई हुआ दिया नंदोई जी, मौजा आई रही हम कहता हूँ, हाँ। अब बोलो नंदरानी इंग्लिश। ओ my God, अब का होई, हमार महतारी तो हमारी सुनता ही नहीं ने। आए वो तो हमसे ज्यादा तेज है लड़ंकिनी है। सासू अम्मा छोड़ दे, नीक नहीं करतू हमारी महतारी के साथ ही। ई बतावे ना समधिनी आई रहे हमसे लड़ाई, हैं? हमारी बिटिया का दाम राखे रहती, एक तो हमारी बिटिया से काम धंधा करावती है इतना, अब आए के हमसे लड़ाई आई है। अरे हम चाहे ना तो तुम्हारे ऊपर केस कर दे बूढ़ा, तुम्हारे ऊपर, हाँ, दहेज प्रथा लगवाए दे, हाले हाले फिरी हो घरे भारी। अरे बच्चा रे बेटवा मोटकी पतोहिया तो हूँ आई गए, आए नानी तो वैसे कहे ना कि दरवाजा उरवाजा छोड़ छाड़ के ना आए घर में आए, जरूरी है तो हियाँ का करे का आई गई? का करी सासू अम्मा ना आई जाई तो, हम जानी तो रहन ना कि हियाँ लड़ाई होई जाई तो आई गए भड़काऊ हैं घर में, टेंशन ना लिया तुम। अरे तो आए आए मुँह कड़ी का बाए आए, हमका बचावत जाओ। देख लिया कहीं बितना हमारे गटई पर लात धारे है। हाँ, ये का त तिनका शरम हाया है ये नहीं ना है। तब्बे तो क्या बिटिया का शरम हाया नहीं ना है। जौनी त नहीं है, वही त नहीं क्या बिटिया है। हमारी बिटिया का तो तुम कहो ना कुछ, एक शब्द हम नहीं सुना चाहिए अपने बिटिया का खिलाफ, बताए दीना है। अच्छा, ये सासू अम्मा, छोड़ दिया, हम बताए दई त नहीं है बहन, तुमका हम पकड़ के बहन पटक दिया वो वैसी। अरे भैया, भैया, मार डारी से होका। हमारे मुँह पे ये पाँव रख दी सी। अरे बचा रे छोटकी मंझली हो रही। सासू अम्मा, ए सासू अम्मा, उठा सासू अम्मा, उठा। अब देख लिया सासू अम्मा, अब तो हम तुम्हारी बिटिया कतई ना लइके जाब। राखा अब अपनी बिटिया कइहाँ, जौन भी